ले तो लइके आइ गए। सरवा चार महला, इतना बिल्डिंग, इतना वजन गठरी लइके हम कैसे चढ़ब? लगाई देखी जौन है, कुछ दिमाग लगावे के परे। रुको जरा। अरे मोरी माई। वाह, इतना वजन बतावा, इतनी गर्मी में चार महला कैसे चढ़े? कुछ दिमाग लगावे के परे। अभी मजा आएगा ना भिड़ू। यह मनइया चारई महलवा पर रहत है। रुका, ये नहीं कि जौन है फंसाई बकरा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। या लैला छोहाड़ा, 50 रुपया किलो छोहाड़ा, ईरान से एकदम ताजा माल आई बा भाई, समुंदर से उतरा बा भैया। लैला छोहाड़ा, एकदम ताजा माल है भैया, 50 रुपया किलो, लैला झाला फटाफट। छोहड़वा बड़ा सस्ता बेचत है, 50 रुपया किलो बा, का चली ले ले क्या? ले ले भैया, एकदम ताजा माल, बढ़िया छोहाड़ा बात है, ले लो। का हो? का हो? का बेचत है? छोहाड़ा देखा, एकदम ताजा माल, बढ़िया ईरान से आई है। हाँ यार, देखे में तो एकदम फ्रेश माल दिखाता। का रेट दे है? अरे एकदम सस्ता देत है महाराज, 50 रुपये किलो। कई किलो होए? अरे भाई, 25 किलो। दे दे हमें पूरा। पूरा दे दे? पूरा दे दे। ले, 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 एकदम बढ़िया माल ले आओ, पैसा रुपये ले आवा, फटाफट जौन है लेके जा। रुको जरा। ये बाल दे, लाओ पैसे। हाँ, ला, 750 रुपया, हाँ? चला भैया, धन्यवाद बहुत बहुत आपके, हला। एके उठवावे रखिए। अरे ला, ला, उठवा दे, बड़ा वजन है। वजन बा ना? आराम से लेके जाए। अरे मेरी बपई रे, चौथा महला रही थे, आ ले चढ़ ले। अरे तू बहादुर आदमी है, एकदम पकड़े, पकड़े रहा, पकड़े है, पकड़े है, पकड़ा, राजू लेके जाए। चलो ठीक है, आया? ठीक बा भैया, ठीक बा। सस्ता माल पाइया है, लेके चलते ही दुकान खुश हो जाई है। अरे बाप रे, घरे चले ले खवाए खूब, यह कैसे चढ़ जाई लेके तब। अरे मावा। गवा लागत चली हमहू धीरे धीरे का। ते देखी, ले तो लिहा छोहाड़ा, हालत खराब है चढ़त की। अरे मावा। ए तेरी। आ तेरी। अरे बप्पा रे। हाँ, कैसे तो आई गे। अब एके रूम में भितरावे के बा। ए दुकान, ले छोहाड़ा लेके आई है। ए भैया, ए। ई कहत ही, हमार मन चेंज हो भैया, छोहड़वा ना बेचब हम। का? हमरे मलकिन कहीं छोहड़ा ना बेचे के बाटे, हमका बढ़िया भाव मिलत है, जाना भैया। एक काम करे, यही ले पकड़ा अपन पैसा तू, अब जो हम राय दे, छोहड़वा ना बेचब हम। अरे यार, तू बड़ा बेवकूफ है, इतना मेहनत से देखा था, हमार गांड फट के ले जा, ले जा, तू कहा था अब ना बेचब जौन भाई। भैया माफ किया, अब का करी, जौन है वहीं के हमरे मलकिन फोन किया है, कहीं जाए जैसे ज्यादा भाव हमका मिल दुकान ही दे जाए जाना, तो राज जाना भैया, राज हमें का ले लेते ही। कहो। हाँ भैया। चार महला हम चढ़त, चढ़त, चढ़त मर गए, जौन बा देखत है, हमार गाड़ी पसीना ऊपर चढ़त है, तू कहत है न बेचब। ना भैया, ना बेचता, माफ की है। और टेंशन जिन ले, देखा, हम यहीं रही थे चौथे महलवा पे, जाने? हाँ, ले जाओ, हम ले चलते हैं। केसरवा बड़ा पनौती मनई बा, बड़ा चालाक बा हो। कहो चढ़वाइ लिहे थे हमसे चौथा महला, कहा त ना बेचब हो, लेके भागा पैसा हमार रिटर्न कइके। ऐसा मनई ग्राहक मिल जात हैं, बताओ।